अरे। हेलो, हाँ सेठ, जल्दी आओ, हम बहुत बड़ा संकट में है। हम बहुत बहुत गलत तरीके से बच गए हैं। जल्दी आवा। विवेक यार, लोकेशन तो जिसने फोन किया था, यही लोकेशन दिखा रहा है उसका, फोन में देख रहे हैं, तो मुझे लग रहा है यहीं आसपास ही होगा वो। लोकेशन यहीं, चलिए, दिखा रहा है। राजू, विवेक, ये तो यार बड़ा खतरनाक जंगल दिखात बा राजू। सरवा बहुत झाल दिखात है। एमे इन्हें सारे का करे आवत हैं? लागत तो सारे निपटे उपटे आवत हैं। हाँ, आवत हैं। ओ राजू, हाँ। बड़ा आमे में पेड़ बा राजू। हाँ। कहो, हाउ कौन बैठा बा? लागत है साहब, ये करे ना। चला देखी तो। अरे बोलो। कौन है बे ते? का करते बीच जंगल में? हाँ, बे निसर, कौन है? पहचानत ना है का हम? नहीं तो के ना पहचानी, के है तुम? विवेक, तू रुका। अरे, सीआईडी से आप? हमरे समन सीआईडी से ही। अच्छा। ये बताओ भैया, तहीं फोन कहे रहे का हमरे? हाँ, हम ही फोन करे। तो बताओ भैया, का दिक्कत आन पड़ी है? अरे, हम सब आ रहे लैट्रिन करे। हाँ। देखे ही नहीं, मछली फंसावत रहे। अच्छा। हम दोस्त देखे के बाद गए उधर लैट्रिन करे। हाँ। एक बाद फिर आए, देखा था ये मतलब इंसान रहा ना जो मछली फंसावत रहा। अच्छा। एक बाद हम सब जाता है घरे। हमारा दोस्त का कर रहा, कहा तू जा घरे। अच्छा। अब हम आवत ही थोड़ी देर बाद। हाँ। एक बाद वो आए, एक बाद तब से अइबे ना कर घरे ही। मतलब उहो गायब हो गया? हाँ, उहो गायब हो गया। कहो राजू, कहीं जौन मछरिया मारत रहा, कहीं सारे ही भूज के खाए ना बा? पता ना, हमको लागत है भूज के खाई बा। विवेक, देखा तो। भूज के खइबे करी, देखा। तू एक काम करा ना, तू एकर सैंपल जौन है ले ले, और जौन है, तनी भैया देख तो सूंघ के, ये कौनो चीज के महक आवत है? ये भुट्टी चना के महक आवत है। आयो रे माँ। अरे, अरे, ये भुट्टी चनगा के ना, ये कौनो लाश को जौन है राखी है, ओकर महक हमेशा आवत है। तो तोहे लागत वो भुट्टी चनगा है। विवेक, एकर जल्दी से सैंपल ला, सैंपल ला एकर। और ई बता भैया, तैं ई कहत रहे कि तोर कौनो दोस्तो गायब भय बा? हाँ, दोस्तो गायब तो भय बा। एक काम करा, चला, वो देखावा तो। अरे राजू, लेकिन कौन चीज है सार? पूरा ही तो यार फूंक देहे बा, जलाए देहे एकदम। चला देखावा तो, कहाँ बा? अरे, वो ऐसे राखे हो, चला देखावा थे। हाँ, तुम्हारा रखिए, देखावा थे। कौनी जगह पर? अब वो देखावा, रखिए बस। तो चलावा, चला। नहीं, हम जाब अब नहीं। देखा तो यूं ही आदमियों के राख बाटे, अब हमहू जब हमहू के राख दे दी, उहे राख एक जनी के रही बाटे। लागत बा सार कोनो ओझा ओझा करत बा का राख। एक काम करा, तू इतना डरात है, तो चला, हमहू जौन है विवेक, हमरे सोन के एक काम है, हमरे सोन जाती। ठीक, ठीक, जाता हूँ, सब करा, हम जाते हैं। ठीक। यार विवेक, यार, यहूँ राख के देखा तो हो। अरे राजू, बहुत राख। ओ राजू, ऐसन कौन चीज बा सरवा जौन है? कौनो खतरनाक जानवर है। फूक के सार राख कइ देत बे यार, समझ नहीं आ पावत है। एक काम करा, एगो सैंपल ले ले। सैंपल ले ला, का बताई, तनिक हम इधर उधर देख। और तुहूँ तनिक एका सैंपल रखे के बाद तनिक है, जौन इधर उधर थोड़ा देखा कुछ काम है क्या काम। तो एक काम करा, तू ये साइड ढूंढा, ये साइड ढूंढा। एडीसीपी सर, आवा, कुछ मिलत ना बाटे। यार, तू सही कहत है, कुछ मिलत उलत ना बा। हाँ, इतना देर से खोज लिया तो कुछ मिले, कुछ मिले। अरे, अरे राजू, ये का हो गया? आग निकल, भागा, भागा। अरे, ऊपर बैठो, आग निकल, भागा। गोली मारी का? राजू, मेरे पास कोनो हथियार ना लेकर मार पाए। गोली मारी का? गोली से मारी है कि नहीं? ना, गोली से ना मारे। और कुछ ना बा? सब संजीदा। ये राजू, तो गोला लागे हो। इमरजेंसी खातिर इतनी रख ले। अच्छा, ठीक बा, तब हम फेंकी? हाँ, फेंक। अरे, हाँ यार, हम सरऊ राख करत सबके। खत्म कर दे ना। आवा, चला, ओका बताए दइयो। जानवर सब खत्म कर दिया। हाँ बेबी, बोलो। का भाई? अरे राजू, यहीं बैठा है भाई। हाँ। हम तो कहे चला गया। नहीं राजू, का करें, हम चलिए उतने जल्दी। का भाई? अरे राजू, तू जान ना पाया का भाई? राजू, हमरे सोन ओकर अंत कइ दे। अंत? और का? अंत कइ दे कि तोहन सबके अंत होइ गए? नहीं भैया, खत्म कइ दे उन्हें। खत्म कइ दे? हाँ, अब चला। अब चला घरे। चला, अब खत्म कइ दे भैया। अब कौनो टेंशन अब ना दिक्कत बाबा, आवा जा। चला, ठीक है भैया, बहुत